खाए, हाँ। जे तहार माटी ले, हाँ। उ जान ले आज मर जाए। आज मर जाए। हाँ। दुलहिनिया, आव तइक हमरे, उ तइक बार ओर झाड़ दे, सेंदूर उंदूर लगाए दे। आज ढेर दिन होइ गया खेत गए घूमे, आ जाई तइक घूमे आई खेत। का भो अम्मा? अरे, आज भगवान खुला हैं, घाम करे हैं, और खेतवा में धनिया उनिया बोए हैं, और का कहत हैं, हमके जाई धनो उनो देखे, उसे धनिया उनिया देखे, उर्दिया देखे, फिर पाकत। झाड़ उड़ दिए ऐसे। हाँ, तो बान्हे उन्हें तिहा तू। ओइसे लपेट ऐसे ले झाड़ देते ऊपर से। तनिक ओइसे बांध दे, जाई तई घूम आई खेतवा में। आज ढेर दिन गए होइ के, घरे बैठे बैठे उबियाई लगी है। हाँ, तनिक लगा का करे जाबू खेतवा में, घाम उम भाई, का निका वहीं जाती है। अरे, जाई तई घूम के चली आई, अपन खेत बारी या मनई देख ही आवत है तनिक के। सही बात है, ज्यादा एको दिन तो गवो नहीं भरा, उठ कितना दिन हो गया ना। बस कर। हाँ। बहुत आज घाम बहुत तेज भरा है। अब जाई? हाँ, जा। चल ठीक है, जा तू खेतवा घूम आवा। हाँ, जाई तई घूम के चली आई खेतवा। एक तो आज इनके खेतन से माटी खन ले रही। धनिया बोई है तो बोई नहीं रहत है, का करे धनिया इनका, का हमका देखत नहीं है का है? एक ही मड़ई में तई माटी पाटे का, ऐसे चुपके चुपके धीरे धीरे एकरे खेतन से ऐसे सब खन ले जाब। बस होइ गए इतना। अबहीं फिर आउब कल। है जाई खेत घूम आई। अरे राम हो, का जनी कौन, का जनी कौन देखत या बहिनी, मटिये खन लई गई यहाँ के धनिया बोई है। बहिनी, जे तहार माटी खाए, हाँ। जे तहार माटी ले, हाँ। उ जान ले आज मर जाए। आज मर जाए। हाँ। आ का हो दूसर के, का बा लुकवाए हा तू फरुहा के थमे ले? हम जात रहे वहुरे, तोहका देखे तैसे खड़ी ताजी माटी खनी आ हमरे खेते का। हम लेने ना आए ही। ना ले हा तू? हमका टपा देखावा। या। देखा, एमे ताजी माटी लगी है कि ना? तोका यस ना जनात है, कंचोदानी है, हरानी है, हाँ? हाँ? ज्यादा बोलू जिन, तोरे मुँह से ज्यादा आवाज निकले ना, इतने नीक है। तू हमका देखू खुद। का हो? अबे हमरा ही नुकसान करत या, हमरी से आई है, बकसही करत या, आए तोका कुछ जनात है कि नाहीं रे? इहे चीज आराम से कह दे हो तू। करड़ऊ कहे कि हम आराम से कही, हमार नुकसान करत या तोका हम आराम से दीदी बहिनी करबै? आराम से कहे हो तू तो हम अपन गलती मान ली। काहे उल्टा पुल्टा काहे तू माटी लिहियो, हमका बताओ, तोका ना देखाता धनिया बोई है? काहे बरे तू गरियाऊ हो? गरियाऊ। अब हम खने ही, अब हम रात रात हजार ना गरियाऊ। तू काहे के माटी हमरे खेते से लिहू? अच्छा, हमका छू, पहले बतावा, तू काहे के माटी लिहू हमरे खेते से? हाँ। बता देते हैं। हमरे खेते से काहे के माटी लिहू? का वो अम्मा? देखत या धनिया बोई है, सारी मटिया खन के उठा दे, कहत या कि हमसे अरे दलिद्दरी न्याय, बेशर्मी न्याय का चाहे जोन बोले, ई कभो ना सुनते। सास पतोह दुन्नो न कटिंग है। तोसे ज्यादा न कटिंग के है। जद्दू ना है, हाँ? ऐसे ना ज्यादा पीछे सब लकड़िए चोरा ले गया है। ऐसे रोज लुलुआए मांगे पहुंची रहे। ऐसी मुँहे लागे बेकार है, चला जाए जाए। देखत या ना माने देखत वाली या है। धनियो उनियो सब एकदम खन, धनियो उचाल लई गई है, नोच लई गई है। चोट्टी नहीं है एक नंबर का ही। आ छोड़ के जात ही, अबहीं चली जात ही, लेकिन संझा देखू, एक्को धनिया तहार अगर रह पात तो तहार हम छोटाई पकड़ कुचार के मारब। एकर जान ली। सास पतोह की गटई से फरुआ हाँ, से काट दे, न हम झोंटी पकड़ के तोहार मारी ते कहू, एकर झोंटी पकड़ कुचार के मार। खेत देखे नहीं आओ तो अपने मन के करत रही खूब। हाँ, देखा था, कुल खनी उचार लई गया, इतना लड़तिया है बराबरी। चला अब राती का देखू। नहीं, फिर इतना ही ले जाए। का जनी कहाँ का चोट्टी नहीं आई गई है। समझ ला कि हाँ, न कटिन।